होइ गया बेटवा, जात है ड्यूटी? हाँ माई, जात ही, ड्यूटी जात ही। काहे, कौनो काम रहा का? कुछ लावे ओवे खुद बताए दा, हमारे से बाजारे से लेहे हुए। काम तो कुछ ना रहा बेटवा, बस यह रहा कि आलू ख्वादी रही खेतवा मा, तो हम सोचे दुइ चार झौली लाए के दुआरवा धराए देत्या, तो ये सब आपन चिप्स पापड़ कुछ बनौती, वह एक ता आलू या लावे के रहा। अब जाई देखी केहू और का पकड़ी वह लाए। कैका पकड़बू? तमाम लड़िका तुहरे घर मा तीन तीन जनी ये यहाँ, अब वही बात तू जाबू दूसरे का पकड़े चिप्स पापड़ के लिए? कौनो बात ये? कौनो ना है। जा नहीं सबसे कहा यही कुल मिला जा लइके आवे। ए मोर भइया, जो एतनी काबिल होती ना, तो हम्मे झंखा झुराए का ना रहा। एन्हन ना, अतने नमा तांडव मचाए यहाँ। बनवत खात ही, वही ओतने में लड़ाई झगड़ा, अलगौजी बिलगौजी मचाए रहत ही। तोहरे सबसे नाय कहित भइया मोरे, कि तोहरे सबके जियरा दुखी हुए घरा के सुनबे त। हम कौन मेर एन्हन का राखे ही, हमार जियरा जानत है। जब देखा झोंटा नचौवल, जब देखा लड़ाई, भगवान का बताई। हम तो बड़ा परेशान ही एन्हन से। तुहिन बिगाड़े हो अम्मा, तनिक बोले नाय दिया तू। जैसे कुछु हमरे सब बोले चली थी, तैसन तू चढ़ लिया तू हमरे सबके ऊपर कि काहे पतोहन का ई कहत हा, करत तो वहाँ कर। अरे इनका सबका तो सुधार दी 2 दिन के अंदर, लेकिन माई तू ना कर दे तू कुछ। ए दहिजरू पुतऊ, आपन बदनामी कराई, हैं? ई दुनिया का कहे, बूढ़ा बेटौना का सिखाए सिखाए पतोहियन का पिटवावत मरवावत यहाँ। हमरे बस का नाय ना ई धब्बा सुनब। ई बदनामी लइके हम ना जी पाउब, चाहे काम करें ना, चाहे ना करें। बनइहैं तब आपन बनइहैं, बिगड़िहैं तब आपन बिगड़िहैं। तब काहे चनचनाती है? तब बैठी रहा, जा देखा केहू मिले तो आलू आए ना, वहीं खेते में परी रहे। खेत में काहे परी रहे बेटवा, आवे का अउबे करे, लेकिन बात यह है कि अब मनई के लगावे के परे, वहू का दिए के परे 2-4 किलो, बस यह है। अब एन्हन ना जइहें तब करा इनका परे। अच्छा माई, हम्मे जाए दा, देर होती है, जा बोलाए ला, देखा कौनो जाए तो ले आवा, न हुआ कल्लुआ उल्लुआ का बोलाए ला, सारे दिन भर बगिया बीरो एहर ओहर हलिका धान का कुल इकट्ठा कर रहा, तो घर मा अपने पापड़ चिप्स के खातिर आलू ना ला सकते हैं जाए के खेते में से। ये दखिनहा के लड़िके तो बहुत बेकार हैं, महतरिया से ज्यादा बेकार हैं, का बताई। बहुत एन्हन तो सोना आवना आवे नाय करते। बड़े जने के रहे झिनकुआ हरे, आय माई रे, तो उन्हन अनाय जात रहे, उन्हन कहा मानत रहे। लेकिन ये कल्लुआ तो बिल्कुल बेकार भइया, कैसे एकर बियाह गवन होए। और सब कहत हैं बहिने से लड़की वड़की के चक्कर मा है। सारा चक्कर भुलाए जाए, चिंता ना कर माई, वहीं हाथे चढ़त ना आया। जा देखा हम चला जाई। बेटउआ हमार चला गा, बड़का नेवते गा है, बे आए तो लड़े के कहे अलुइया खोदाए डारू, हम सोचे थोरे खोदाए ली, घरे चिप्स पापड़ बन जाए हुआ ली है। अब बियाहे में गा हाँ, जाई देखी केहू का, एनन हाथ इनका कहाँ इन लायक ना आई ने, एनन त मुँह नोची लई है। का कहत है? हे लखा सुना, हम अब के होली अकेल ना रह सकी, जाना कि ना? अगर ना आया बम्बई से तो हम बताए देत ही, हमार तोहर ठीकौ ना खाए, समझ में आए कि ना? ए कल्लू के बाप, तनी ध्यान से हमरो बात सुन ले। कुल रुपयवा ना होता, कुल पलवरवा ना होता, कुछ मेहररुआ होत है, समझ में आए कि ना? फालतू बकवास ना क्या, अब टाइम है, मालिक से कह दा जनरल में बैठ के चले आवा, कोनो रिजर्व के जरूरत नहीं है कि रिजर्व है सीट पर आवा तू हर बार। तनी मनी सुख के लिए तनी मनी दुखो करे के होत है। मेहरारू से मिले आवत है, एक सुख पावत है तो एक सुख के लिए जरूरी नहीं ना रिजर्व में आवा, समझे कि ना बात का? बहुत ज्यादा बने जाता है। चुप्पे चले आया, हम बताए देती, जाए के मालिक से कह दा हमार मेहरारू नंगान ही, नहीं मानत ही। हम कही थी हमरे पितकोप न लगवाया, हाँ नहीं तो वह रुपयवा का मुड़वा पे लादे जाया, जब बुढ़ाए जाबे तब बोलैबे न करबे। अब तनी जवानी है तो मन कहत है होली रंग खेले का, और आपन मर्द रहे और होली सून चली जाए, कैसे नीक लागे कोई मेहरारू का? हम कुछ ना जानी, चुप्पे चले आवा बस। हमरे बड़ी हँसी आवत ही, दोनों मिल धमकाए हैं अपने अपने मर्दे का। घर से आए के हियाँ धमकावत यहाँ, कहत ही कि बोल आया ना हुए तब बताउब तोहार। सुने चलत जा का का धमकी देत ही। बूढ़ा के आगे तो कह ना सकती, हियाँ अकेले मा आया धमकाए हैं। का? अम्मा से पूछ के अउबे? अम्मा के सथवा खेले के का होलिया? हाँ, नहीं तो हम सब कुछ होबे न होई। मने मेहरारू माने कुछ ना तोहरे घर मा। तो एक बात कान खोल के सुनिला, हम हियाँ बैठी न रहबे, चल दियाबे नैहरे का। हाँ, नहीं तो आया अपन लड़का बच्चा संभारे, नहीं तोहार अम्मा संभारिहैं। तोहार दिमकिया तो ठीक है, छत लदवावे के ई करे के, हमें छत वत से कौनो मतलब ना है, ना हम छत का छतिया पे लादे बैठी रहबे। अब अम्मा बहिनी नाई जानी, सीधे चला आवा, मालिक से पूछा और चले आवा, उनसे कह दा कि हमार मेहरारू जिद्दियान ही। का? हाँ, तो हमेशा हमेशा के लिए जाब, ई ना सोचे कि हम नैहर चली जाब, हुआँ सहेलिन साथे खेल के चली अउबे, फिर तू जब अउबे। हाँ, मेहरारू से लेबे हाथ धोए, एक बात बताए दे, सुनि ल्या। वह गौनैया के निहाद किहा, माई से पूछ लेब त अउबे, भौजी से पूछ लेबे। अरे तू सुने यहाँ गौनैया, नहीं ले सुनाइन देई थी। सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा, सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। सेजरिया हमरी सुनी राजा घरे चला आवा, सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। पहिली चिट्ठी सास लिखी भेजी, पहिली चिट्ठी सास लिखी भेजे, नौकरी ऐसी चीज बेटा घरे जिनी आया। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। पहिली चिट्ठी सास लिखी भेजी, नौकरी ऐसी चीज बेटा घरे जिनी आया। सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी जेठानी लिखी भेजी, रुपया ऐसी चीज देवरा घरे जिनी आया। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा, सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी जेठान लिखी भेजी, रुपया ऐसी चीज देवरा घरे जिनी आया। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। दूसरी चिट्ठी ननद लिखी भेजी, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। तीसरी चिट्ठी ननद लिखी भेजी, गरीबी ऐसी चीज भैया घरे जिनी आया। सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। चौथी चिट्ठी मैं लिखी भेजो, मेहरिया ऐसी चीज राजा घरे चला आवा। महल मोरी सुनी राजा घरे चला आवा। सेजरिया मोरी सुनी राजा घरे चला आवा। सुनत हा ना, जवन कहेन एतना सुन ल्या, नाहीं तो ठीक न होए। एक बात बताए देइत ही तुहें, हाँ, नहीं तो हम तोहरे माई, बहिन, भौजाई के ठेका नाहीं लिहे ही। हमरो कुछ इच्छा हुआ था, चले आवा। भौजाई नाई रोके है। बोलाइ ले आपन आपन मर्द, भौजाई पर ना इल्जाम लगावा। हम तोहरे घर के लेंटर छत का ठेका नाई ले, लदे चाहे ना लदे, हमार जिंदगी छपरे में कटी जात ही है, नहीं तो चुप्पे चले आवा बस। ए फोन के महटराइन लोग है, चला सुना हमार बात। ठीक है, रखा, तोहार माई आवत ही। करबे संझा का फोन, बताया जस होए। परी भवानी के, चलावा, चिप्स बनावा, पापड़ बनावा। है नहीं तो बूढ़ा लइके आई गई, टहल इतनी कम रही। इतनी क्यों अम्मा, आलू ले आओ, सब्जी खातिर आलू ना आई रहा एक्को। सब्जी खातिर आलू ना आई, लाए ही चिप्स पापड़ कुछ बनाई ना अब के तोहरे सभे। बस बनवे खाए भर के रहत हुई, ऐसे ज्यादा ना। अकेल रहेन तो डिब्बा डिब्बा पापड़ चिप्स बनाई बनाई कुली धई लियत रहेन। यहाँ तोहरे सबके जंगरे में घुन लाग है। खाब बनैला, खाए ला, बस मोबाइल देख ला, और कौनो काम तोहरे सबके है ना। हम नाई समझित कवन लढ़िया पेलत जात हू। अबहीं बहुत आलू है, इतना भर के लाए ही, एक चिप्स काटि ले और पापड़ बनाए डारत जा। अरे, दुइ चार डिब्बा बच्ची खिया पहुँचवाए देब अपने बिटीवा के, और कुछ घर का ताए हो जाए। लड़के रोज मंगिहैं चिप्स, 10 रुपया पकड़ाए दिहैं, दुकान से दौड़ अइहैं। हमरे सब तल के धई दियत रहेन एक एक थरिया, लीलो जतना लीले खोए। उ चार ठो पन्नी में फुलावा रहत है, वसे बड़ा खुश रहत है इनके लड़के। कबो तल दियत रहेन, कबो भूज दियत रहेन, तो घर में, घर के चीज घरहिन के होत है, अनतउल होत है। आलू खदावत यही, अतरा लाए ही, तब तक शुरुआत करत जा, पहले चिप्स काट ले, फिर पापड़ बनाए डारू। ए जाओ अम्मा, घर के पापड़ अतरा नीक नाई रहा, जतरा बाजार से लाए रहे हुए। हमें तो बजरिए के नीक लागत है। तोहरे नोट के गर्मी है, और नहीं तो बड़ी बजरिया वाली बनी है। तल दे, और कुछ नवरातम के बनाए लू, सेंधा नमक डार के, समझत जाती है, और कुछ बिना नमकन के बनाए ले जाओ, जौन अतवार मंगर परे नवरात्र में तो वह दिन खाए का। अब अलगे अलगे के पहचान राखू कवन कवन आए, हाँ नहीं तो जतरा कही ओतरा कराबे तोहार सबके नाई है। त्योहार जनाबे नाई करत। हमरे सब तो 15 दिन पहिले से होली की तैयारी में बाजत रहे। 8-10 दिना चिप्स कटे, 8-10 दिना पापड़ बने, फिर गोझिया गोथम लाग जात रहन बरिया में। हाँ, नहीं तो कुछ इनके सबका करई इनके नाई है भाई। मर्दे कम टेंशन यहाँ जवान इनके चलाए का करा। जब जीव में कौनो टेंशन रहत है, कुछ ना है, सही रहत है। अरे हे घुंघटा, का खड़ी है, उतरवा ना सकत जा तू दूनो जनी, चढ़िया मूड़े पा। आवत ही अम्मा। हुआँ मुड़वा धरे के उरहा उतारे के बूथ नहीं है, काम लइके आवत ही टरक भर के। ये पतोह यस त्योहार बिगाड़ दिही कि पता ही ना लागत, ना होली क होली लागे, ना दिवाली का दिवाली। कुल चीज ये बाजारन से खरीदा चाहत। हमरे सब कचरी, चिप्स, केतना चीज बनाए के धई लेत रहन, पूरी साल तल तल के खात रहन, एक चीज बहरे से ना लावत रहन। बोली दा तो कप्पा यस मुँह फूले। हमरे बड़का तक के तो कभो मुँह सोझ रहे, लेकिन इनके दुई मिल के बिल्कुल जांगर जैसे जरी गा हुआ है। ए अम्मा, हर घड़ी ना कोसा करा, हर घड़ी जीव खुश ना रहत है। वहरी वे मना करत है होली का ना, यहरी तोहार भाषण शुरू होइगा। जब आपन मर्द मर्देसु रहत है तब करई में जीव लागत है। मर्द हमार परा है बिराने देश में, हियाँ टहल के ना। सारी जिंदगी बुढ़ऊ तोहरे लगे रहे तो तू निश्चिंत रहू, हमार सबके जीव निश्चिंत ना रहत है। वो दुख कहाँ समझ में आए इनके, जब अपने ऊपर बीता होए तब ना, है नहीं तो। ए भतार काटो के बिटिया लोग, तोहार मर्दवा हमार कुछ ना आए, हमार लड़के आए, महतारी से ज्यादा होइगा तोहका। तोहका तो अपने स्वार्थ का परा है, आवे रुपया दिए साथे सोवे, हियाँ करेजवा कांपत है, लड़कवा बहरे रहत है। दिन भर में जब तक संझक बात ही नाय हो जात, तब तक जीव नाय लागत। अब का करे, चार पैसा खत्तिर परा है, तुहें नोटवा चाही, लेकिन हमें नोटवा ना, अपने बेटौनन के कुशलता चाही। है नहीं तो बतावत ही हम निश्चिंत ही, हम उ दुख का जानन। अरे भतार नाय बहरे रहत, भतारे के दुख नाय जानेन, लेकिन बेटउआ तो बहरवा है, उ दुखा तो जानी थी। फालतू बोलत जात ही, है नहीं तो। हम और आलू लइके आवत है, तब तक एका लइके चलत जा तोहरा सभे ऊपर, बनाव शुरू करा, उबाला उबाला। बड़की जीजी, हमरे तो लाग ही पितको आप। बूढ़ा के ऊपर। सोचे रहे कि 200 के पापड़ ले आए देब, 200 के चिप्स लाए देब, सब बहुत तमाम हो जाए। 20-20 रुपया, 10-10 रुपया पैकेट मिल रहा है, है नहीं तो। चला यही बहाने बनी हो जाए और अलहवल हो जाए, लड़कवन के ताए हो जाए, लड़के आपन खावा करिहें भूज भर के। तू घंटा 2 घंटा के मेहनत या कैला, उनका बूढ़ ही मन राख दीन जाए। वो तो हम समझत है, जियरा दुखी रहत तो ना टहलिया करे जीव कहत। जाने बड़की जीजी, बूढ़ा का तनिका मन नाय ना कि आए जाए बेटवा होली पा। सोचा थी रुपया ले ले आवे होली बाद ढेर के और लेंटर लदाए दें। अरे जब लेंटरवा लदइहें ना तब तो बिटिया का बियहवा होए। तो सोचत यहाँ जल्दी घर से छुट्टी पावे, बिटिया बियहवा के इंतजाम करें। हमार सबके जिंदगी है, जिम्मेदारी न उठावे बीत जाए। अरे ललका तोहरे तो परदेस से आवे का 4 लाख रुपया आ रही झिनकू बप्पा खाता में गन्ना वाली, कुल रुपया इनके खाता में जमा हो गया है। अब कहत रहे कि लेंटर ऐसे लदाए लेब और जौन रुपया भैया हरे दइहें वैसे बियाहे के हुए इंतजाम। न जाने कौने जनम में अपने मर्दे कमाई अपना खाए पहिर के देखब। हमें तो ना लागत है अपने जिए जिंदगी देखब, आगे भगवान जाने। सब ठीक हो जाए बहिनी लोग, चला नहीं तब मैं इहे चर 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 फिर करिहें मूड़ चढ़े, खाए पिए बैठी है। चला फरुहा छूटत कुदारी में विश्राम करा। हाली हाली छोड़ी ले जाओ, घाम लागे लाग बही, मौसम शुरू न भा गर्मी के, घाम पहिले लागे लाग। काव हाली हाली छोड़ा जाए, बूढ़ा टोकरा पर टोकरा लई आए रही यहाँ। देखत यहाँ ना, अबही कतना चुरती ही, कतना निकोलत या, कतना धरी है कच्ची। कब चुके कब चलबे, एक के दिन में जियरा लई लेबे यहाँ। जमन कच्ची धरी है ना, एका ही ऊपर कमरा छते में बंद के जाबे। जितना चुरत यहाँ, जौन चुराए, यतरन आलू के आज बने। 2-2 घंटा कई के 2-3 दिन में बनइबे, जीव ना तजी पाइबे, समझियो कि ना? आँच लागत ही, घाम लागत है, बुखार पकड़ ले, चढ़ा उतार के महीना है दोयरा सा। बड़ा नीक कहू बड़की जीजी, अतना बन जाए वह बहुत है। हाँ, नहीं तो हम तो नीक नीक सुन्नर सुन्नर बनावत है, तनी दियर लागे तो का भा। केहू खराब नाय बनावत है बड़की जीजी, ग्वाल ग्वाल हमहू नीक के बनावत है। हम तो अपने में लहसुन मिर्चा भी पीस के खूब डार दे ही। कुछ भी हुआ, हमार ग्वाल बनती हैं। अच्छा, लड़ाओ ना दोनों जनी, एक ठो फगुआ गावत है, चलो पुरवाओ, तबे नीक लागत है। पापड़ वापड़ जब फगुआ गाए गाए बेला बनवो तो। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होरी। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। धीरे से कान्हा रंग लगाना, धीरे से कान्हा रंग लगाना, हमसे न करना ठिठोली, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। धीरे से कान्हा रंग लगाना, धीरे से कान्हा रंग लगाना, हमसे न करना ठिठोली, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। तुमने मेरी मटकी फोड़ी, तुमने मेरी मटकी फोड़ी, दीन्ही मोरी कलैया मोड़ी, हमसे तुम करे बरजोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होरी। तुमने मेरी फोड़ी मटकिया, मटकी फोड़ के मोड़ी कलैया, हमसे किया बरजोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होरी। तोहरे लिए कान्हा माखन मलाई, तोहरे लिए कान्हा माखन मलाई, तोहरी नजर है लुटेरी, कन्हैया मोसे खेलो न होली। तोहरे लिए कान्हा माखन ले आई, तोहरी नजर है लुटेरी, कन्हैया मोसे खेलो न होली। बाली उमिरिया है मोरी, कन्हैया मोसे खेलो न होली। तोहरे लिए कान्हा माखन मलाई, तोहरी नजर है लुटेरी, कन्हैया मोसे खेलो न होरी। बाली उमिरिया है तोहरी, कन्हैया मोसे खेलो न होली। एका सोझे फगुआ गावे ना आओ, तू हमरे पापड़ में कमी काढ़त है। कौने भतरा काटी से खराब पापड़ बनाए ही? देखा तू बड़की जिज्जी, यहाँ लड़ासी रहा थी हर घड़ी। तनी पापड़ बनवे में ज्यादा ध्यान देत रहन, तो नाय निक के गाय पाएन, तोहसे खराब नाचित नाय, तोहसे खराब गाई। बूढ़ा के नैहरे गए रहन, वहूँ कुल हमरे नाच बखानी गए हैं गौनई, और बड़की जिज्जी के नैहरे मा, हियाँ तक का नंदियो खिया हमरे बखान भा, तोहार कहूँ नाय भा हा, घुड़वंती ना कूदत हु जौन। फालतू ना बोलियो अपने मुँहा से, तोहरे मुँह तोहरे वाले बखाने वाले। बड़की जीजी सुनी हो ना बूढ़ा के नैहर में के के बखान होत रहा? हमरे कुल परसी खवाए दीस, नाची गाय लिहिसी। तोहार कहूँ ना, जौन गई उ छत पर मुँह मूंद के सोई गए रहू। बुढ़ाए के बाद यहाँ डांटी ही। हमसे भतरा काटो बताई देई थी, ज्यादा हमरे काम में कमी काढ़े के जरूरत ही नाई ना। हम कही थी बर्दाश्त से बाहर वाली बात न कियो ना, झटवा उखाड़ के मारब। अरे ए भतरा काटिन, तनहन लड़ ना, यही मारे त फगुआ गावे लाग रहन, तौन अब तनहन छिद होई गए। ले, ले, ले प्रसाद भतार काटो नहीं के, जीव के जंजाल होई गए तू। हर काम मा बैठी हमरे साथे। बड़की जीजी सौ बार कहने का आलू चुरवे कह दा निकवाले का, तू बनावा, हमें पता रहा ई ड्रामा करी। बड़की जीजी रोक लाइन का ना, हम मारब लात गिरिन जइहें। एक बात बता दी, हम भुलाए जब ये जेठानी है, बहुत जल्दी इनका हाथ चलत है, हमार बार छोड़ देना इनका, हम अब्बा लतियाए के धई देब 2 मिनट में। दूर हो ललका, दूर हो, दूर हो, तुरंत दूर हो ना, अब्बा दोनों जन का हम मारब। एक बात बताए देत ही, हम खड़ी भएन अगर तो ठीक ना हुए। तोहरे कहे से अलग हो गया ना, इनका आज हम भुजिया बनाए के देत, समझियो कि ना? हम जात ही, अब हम बनइबे न करब। ए, लड़ाई के बहाना लइके निकरा ना, बिना बनाए ना जाए का, समझिउ कि नाय? बहुत ज्यादा बहानेबाजी करत हुआ तो। तो इनसे कहि द्या कि सोझे रहैं, हमरे ओर न ताकैं, न हमरे ओर देखैं। ए दखिनहा, अपने पापड़ के चदरा वहरी खाई चले जा और दूर बैठ के बनावा, समझिउ? खामखा भतरा काटो हमरे जीव का लागत ही। जब देखा जब इनके हाथ चलत, अब हम भुलाए जाबे हमार देवरानी है, इनका हमहू पीस के धरब ढंग से। ए भूल में ना रहू, ए भूल में ना रहू, तोहसे कम ताकत नहीं, अनार के जूस पीत है रोज। मर्द दियत है 60 रुपया के जूस है, जूस पीत ही। देखत हा भैया लोग, ये दूनो केतनी जमा जुद्धि करत ही। हमरे कौनो त्योहार नाहीं जौन ललका और दखिनहा के झोंटा नचौवल से ना हुआ है। आपका हमार वीडियो और फगुआ गीत कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।